अच्छी चप्पल। हटा, हटा, हटा। चल, उठा तो। चुप, चुपचाप चल एकदम। अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भैया। चल, चल, चल। बाबू, अरे बाबू। कस भैया, टेंशन बैठे है, कौनो बात बा का? अरे शादी बियाह वाली बात हो तो बताओ, माई से करवाए दे। हाँ, ऐसन कौनो बात ना है। अरे बात हो तो बताओ, माई से करवाए दी। नहीं राजू, वही बियाह हम थोड़ी करा बतावत है। अरे उमरिया तो होइन गई। उमरिया होइ का मतलब बा? न करबा वही? अबहीं न करब। अरे माई खाना न बनावे में दिक्कत होत है, हमका से कही ले। हम ना करब बियाह। माई से पूछ ले, ऐसन बात हो तो। माई, भाई हम बियाह ना करब। अरे कौनो लड़की उड़की पसंद बताओ, करवाई तोरे बाबू से कही की। ना, हम बियाह ना करब भाई। अरे कइ ले, इतना मुँह कराम हो गया रिच्ची। बुलावा बाबू से पूछा, देखा का कहत है। हाँ। अरे आइए तो। का बोला? का कहत हो? अरे नन बियाह कराए बहुत देखत है, नन उछलत कूदत है। ये लड़कियन? हाँ लड़कियन तोरे ही। अरे मान ला होइ गया बियाह हुआ, का दिक्कत बाटे? मान ला अगर हम ये बियाह हुआ तो मान ला उठे लड़की। अरे ध्यान बताते ना, आजकल लड़कियां ना ये समस्या भी है। ये बात बा। और का? चल ना पूछी लड़कियन से का बात। पूछे, पूछे, देखा दोनों मिली हैं, पूछ ले। कौन जो कहा था? अरे इन्हें दोनों इन्हें जोड़ राय दे। और बेटवा? नहीं बाबू, भाई हम बियाह ना करब। अगर कौनो दिक्कत हो तो बता दिए, मान ला तोहार बियाह हुआ, कई हो जाएगा, उससे टोट हुआ होए तो। ये बैठे रहे बाबू ना, ऐसे कह के बैठे रहे हैं। हाँ। तो ये अपने कहे लागे कि कहूँ सेट उट बा बियाह करबे? इसे बाबू बात ही रहा, हम तो टेंशन बैठे हैं, माई खाना बनावे में दिक्कत होत है। हाँ, तो ये तो कराए बात ना, उम्र तो होइन गए बा। मान ला तोरे माई मान ला समय से बढ़बे की है। एक मारा तो महू कहे है ओका। तोरे सबे बड़ा होई है, कम मान ला तो मजे के उम्रदार होई है। तो बड़ा है हम तो इनकर हम तब हमरो कुछ वाला होए। हाँ, हाँ, काहे ना? अब पहले हम कहले तबो दिक्कत हुई है। नहीं, नहीं, पहले बड़का खोए। हाँ। तब मान ला तोहार होई है, देखता क्या हो। नहीं, खाना वाना बनावे दिक्कत है, माइक। सुनत है? हाँ। कौनो छोटे मोटे में कराई देता, सही है बा। अरे, इधर ही हम देखी है कि मान ला जोने के बियाह हम करवा देबे। अच्छा। हाँ? खाओ जी। अरे, सामान वामान भाई गए हैं देवे के, मान ला, तो बाना जब जमाना चलते ही बा। हाँ, तो सही है। हाँ, सब सामान को देवे ही नहीं। तो बिन कहे से नहीं दे दी है। हाँ। क्यों अपन बढ़िया बाटे, एकदम क्वालिटी में फिट बा एकदम। बेटवा बियाहवा करबा कि नहीं करबा? बाबू, जौन तोरे समझ में आवा, हम का कहियो हमें। ठीक बा, मतलब बातचीत छेड़े, जहाँ छेड़े, मान ला अपन का बियाह कही और करवा दे। देख ला, अम्मी से पूछ ला। हम तो कहा थी माई की दिक्कत ना रहे, दहेज के चक्कर में रही तो दिक्कत हो जाए कुछ खाना पीना बनावे में। तू का कहत? अरे कराई दे। तो ठीक बा। मतलब हम जाए देखिए भाई। ठीक, कौन? बेटवा कादीपुर बा, कादीपुर से 2 किलोमीटर दूर लड़की बा। देखियो के है? हाँ, लड़की कुल देखिए, कुल ठीक ठाक बा, कौनो दिक्कत ना है ना, गोर बाटे, अच्छी ग्रहण बा, कौनो दिक्कत नहीं है। ए बाबूजी, कुछ खाए देता, बहुत भूख लाग बाटे, बहुत दिन से भूखा है, कुछ खाए दे दे। दे दे बाबूजी, कुछ दे दे, बोला तो ना जाता, दे दे कुछ खाए, बहुत भूख लाग, भूखा है, लाग, एकदम लाग। पेटवा में कुछ रही ना, जो चूहा दौड़त बाबूजी। बहुत भूखा है, दे दे। ऊपर, ऊपर, ऊपर आवा, ऊपर चला आवा, ऊपर चला बेटवा, ऊपर आवा। आ जाई। आवा, आवा, आवा तो बतावा का बात बा, तोहार समस्या सुन लीजिए। आओ बैठे। हाँ। अरे बाबूजी, देख लो। चल, नहीं मारता, चल, नहीं, ए, चल। रुक जा। का बात बा, सुने दे, का बात बा? बाबूजी, मारा था हम ना। ना, नहीं, क्यों मारी नहीं? शांत रहा। बैठे, बैठे। नहीं, बाबूजी, बहुत तान, बात, बात, पेट दर्द कर हो। ये बताओ, तोहार महतारी बाप ना है? बाबूजी, का बताई, हमरे माई बाप एक्सीडेंट में मारा। रोवा जिन, रोवा जिन, का बात रे, बतावा साहब साहब। हम किस्मत को मारा, या लगे लगे जीवन में मर गया रे, तने जीत मारे तो मर नहीं पाए मरी। बाबू, लड़के बड़े समस्या में। हाँ, बाबूजी, का करिए? अगर तुम तो कुत्ते बस खा लेना, हम चलो जाते दूसरे के मारे, का करूँ? ना, नहीं, दे गया, ऐसन बात ना है। ये कुछ बा हो? कुछ खाए पी ले चला जाए ना, हम चला जाए। तो सब मारत अरे, काहे रोवत है? समस्या बताइबे कुछ। समस्या बताए तो हमार महतारी बाप सब चला गए ना, जान ला अकेले किसी कुमार बच्चा है, तेरे तेरे ठोकर खात है, भीख मांगा। का नामवा का है? हमार नाम सुनील है। हैं, सुनील नाम है? हाँ। सुनील बेटवा, आवा, यहाँ आवा। उठा। उठा, उठा। ना, लिया जी, चला, मैं जी अरे, कौनो बात नहीं, इसे सब नहीं, तुम चल, चल। कहाँ है, घर, घर, घर? अरे, तू ना समझे थे, पहले बात, हट, हटो। देखा था भैया? हटो, हटो। घर में कहाँ ले जाते हैं बाबू? रुक जावा था यार, हम समझ नहीं तो। कहाँ ले जावे हमका? चलो, ठीक, कौनो दिक्कत नहीं। बेटवा घबरा जिन, चलती थोड़ा बता, बाबा। घबरा जिन, जैसे हम आज भी लड़के खात पिए था, वैसे तू खा, ठीक है? कौनो दिक्कत नहीं, हाँ। ठीक बा, मालिक, चल अंदर चल। हाँ, कौनो दिक्कत लिए जिन। हाँ, मालिक। अगर के कुछ कहता, हम फिर बताए। ठीक बा, मालिक, ठीक बा। जाए दे, लग गया है अंदर, जाए दे उनका। बैठ चुपचाप वहीं, देखी का करा था अंदर बा। आवे दे। का बताए थे अपने? अम्मा से पूछ तो कि का मैटर होत बाटे, का करता है नो? माई, का होत बा रे माई? अरे, अपने बाबू का आवाज कर बेटवा। अरे, अब तू नहीं चले, वैसे कुछ नहीं दिखाई, घर में लगी ही। अरे, घर के गार्जियन है ना। गार्जियन मतलब भिखारी घर रख ले। हम ऐसे घर छोड़ दिया? अरे, एक आदमी तो घर छोड़ दी। तो का करे घर में लग गया ने? अरे, हम खुद जान भाई बेटवा, हम जान भाई घर में ले गया था ना। ओका घर में से निकाला। ले आओ अपने बाबू के। बुलाओ हमको जल्दी से। आजकल सबका बात तो कुछ ना का होई, का करने, का बड़बड़ात है, हैं? का करो, ओका घर में लेके आए। तो का भा, मतलब वो लड़के है। लड़के है के जैसे चाहे तो भिखारी है, ओका घर में ढुका देवा। अरे जैसे तो सब दो लड़के आए, वो एक लड़के बात है, तू सब गरीबी का देखे है यार? गरीबी ऐसो नाम तू सब पला है, तू सब का पता, मतलब जो है कि गरीबी और अमीरी का है। तो दो चार ठे गरीब और लग रखल घर में। अरे ठीक बा, कौनो बात, जैसे एक लड़के बा, मान ला बहुत ओकर बीती बा, समस्या बा, बताओ, महतारी बाप ना बाटे, पर तोरे सबके महतारी बाप ना होते तो का पड़ता बताओ, तो सब कहाँ रहता? समझा कर तू सबे। कहो। बाबू हम नहीं है, का करे तू? गलत कहा थे, सही कहा थे? सही कहा थे यार। लेकिन अनेरे अनेरे के लिए घर में घुसा दिए थे। अरे ठीक है, कौनो बात नहीं ने, मान ला हम जो है के कल शाम तक बताई दे, तो टेंशन नहीं लेके, ठीक है? शाम तक बता दे। गाना भाई शाम तक साफ कर दे। अरे ऐसे कैसे हम मालूम देखा थे बेचारा कितना उतना तो गहराई से रोवत रहा। अरे ठीक, का पता चोर और होय का? अरे नाही, चोर न होय, बहुत दुखी बा बेचारा। बाबू कुल अपने मन तू करत रहा था। बेटवा तार बाप है हम, जब ना है जैसे वो लड़के वो खाए पिए, ठीक बा? जाना? और हम दोनों के शाम तक बताए देते सबका। शाम तक बताए देते हैं? ठीक है? शाम तक का बताओ एक बार? अरे जब बताए देते उसका मतलब गरीबी अमीरी ना जनाता कुछ। का जनाए? मने ऐसे जाए जे भिखारी है, को उठा देबा? अरे तो बेचारा इतना समस्या में बात को समझत है यार, तू सब का जानते है यार? गरीबी न देखे है ना, उहे खाली अमीरी देखे है, तो आराम तू सब पला। जा लेके रहा, जा तू। ठीक है? जा दे। मैं देखत है, ये हमार लड़किया है ना, ये तो बहुत नालायक हो गया है। हम सही कहते हैं। ये बताओ, उन्हें गरीबी कुछ देखे ताके हैं? ना देखे ना? ना तो। तो फिर ओका हम जानी का दर्द होत, गरीबी में कैसे बिताई या कैसे ना बिताई, ओका हम जानी, तुमको ना पता हो इतना। पता ना, लेकिन उन्हें सही सोचे हैं, जो सोचे हैं। अरे रमुआ, सही का सोचे हैं, मतलब तू उन्हें के तरफ रही हो, लड़कियां मानत नहीं लगा दे जैसे। का दूसरे का नाम ने? मतलब समझत ना है? समझे थे कुल। अरे जैसे कुल ही सुनो रही, ठीक है, घबरा जाओ। तू सब एकदम कही जा, तू देख कैसे रखे, जा। हाँ। जा। का बतावे है लड़कियां, हमारा दोनों के बना है, पता ना है कुछ। अमीरी और गरीबी का होते, हमारे यहाँ एकदम उबियाई जा रही है। तो सुनो, हमारे दो लड़कियां ने, पता है ना इन्हें अमीरी गरीबी का होते। बस कह दें ससुराल भिखारी के ले जाए खड़ा कर दिया। हाँ बेटवा, आइए। और सुनील? हाँ, ठीक। अरे ठीक, ठीक बा, बैठा, बैठा, बैठा। ना, ना, अरे, ठीक बा, ठीक बा। हाँ, मार लिया, ठीक है। अरे, अरे, कौन बा ना? अरे, ठीक। आप बहुत थक गए, अरे, बहुत दूर से आए हैं। अरे, ठीक। बैठे, है ना? और खाना वाना खा रहे हैं कि नहीं? खाना खा रहे हैं बाबा, हम ना बोले, पढ़, हम और पढ़े चाहते हैं। तू पढ़बे? हम और पढ़ लेते हैं। हम जब अठई पढ़त रहे, तब हमारे माँ बाबू मर गए और हम ना पढ़ पाए, हाँ? नौवीं लिखाई दे, और नौवा हम और नौकरी पाए, बहुत हम पैसे कमा कुल दे। ठीक बा बेटवा, कौनो बात नहीं है, मान लो, मालकिन से पूछ पाछ के नहीं भाई, डायरेक्ट, डायरेक्ट नहीं। हाँ, लेकिन माला ना कहाँ पढ़ाई तब? अरे, टेंशन जिन, हम ही ने। हमका बाप मानत है। हाँ, मानत है। हाँ, तो ठीक बा, घबरा जिन, तोहार हम नाव लिखवाए देब। अठे में पढ़े रहे? हाँ, अठे पास हो बा। अठे में? चला, हाँ, पूरा तोहार नौवीं में दोनों के नाव लिखवाए देते। और अच्छा, ठीक है बेटा, तोहार नाव लिखा बेटा, लेकिन हिसाब से पढ़ा लिखा और जो उनके चोरी चमारी बिल्कुल नहीं। बहुत बढ़िया। ठीक है? पढ़ा ना, पढ़े, पढ़ा, और पढ़ा ना। और हमारे लड़के को सारे जो है, उनके समझा बुझाए के। ए भैया, का देखत हवा, ओका पढ़ावे के बात करत हैं बाबू। के बाबू? हाँ। का रे, ओका पढ़ावे के बात करत हैं, हम ऐसे चूतिया ही। हमें लगा हिस्सो सब कुछ न मिले पर सही के। हिस्सो हुक देंगे अब। और का? लेकिन हमार तक कुछ चलते ना, माई ना कुछ बोलत हैं। अम्मा ना बोलत हैं वही में, बाबू अपने मन करे जाता है। का होए भैया, तब तो हम तो भैया कुछ देख ना पाए। करे दे अपने मन के, करे दे अपने मन के। आवत है बाबू, ये बतिया ले। आ लड़कियों, तो सब काहे बबरात हतिये? ना, कुछ ना, हैं? कुछ ना बोलते। अच्छा, ठीक बा, ओकर हम जाती बाजारे और जौन सुनील बाटे, ओकर तू कुछ करा जिन जाए, सताए फता जिन जाए, ठीक है? नहीं, नहीं, नहीं। ठीक है, और हम जाती बाजारे, अब आवत है। अरे, हमार भाई है नो। तोरे सबके खातिर खाए पिए वाला ले आओ, तो सबके खातिर, ठीक बा? ठीक, ठीक, ठीक। हाँ, ध्यान दे रहे हैं, कुछ सताया जिन सुनील के, ठीक है? बाबू चला गए। हाँ भैया। और ओका चल मारी तो ओका मार भगाओ घरे से। हाँ, सारा वो इसे नहीं है। सारे के दिमाग खराब करे बैठे, ओका बाबू ना हो लिखा जाए। तो चलता ना। चला। चला। अरे। बाबू हम कह दे आई, अब बाबू हमें हमार नाम लिखाई देंगे, हम पहले ले बड़का अधिकारी बन जाए, जितना पैसा कुल अपने बाबू के दी, बाबू की सेवा करब। हम तो जान ला घर पाइए बढ़िया। ये दोनों भैया हमरे हमें सतावत हैं इनका, लेकिन भैया हमरे मान के जब पैसा देब ना, तो भैया माने लेंगे। लेकिन सच में बाबू हमरे खूब मारत हैं। बाबू हो जान ला बाप पाई गए। किस्मत। का रे, ए। हाँ? का रे, ये बताओ, हमारे घर में काहे का आए थे? का भैया? हमारे घर में काहे का आए थे? बाबू नहीं, मैं लाए, बाबू कहेन रहा घर में, तोरा घर है, बाबू कहेन है। बाबू कहेन है? हाँ। ये बताओ, तैं सुता है तो से? अरे बाबू कहेन रहा जाते बाजार कुछ लाए खाए जाए। तो बाहर निकल जा, बाहर निकल। मारे का? मारे। बाहर निकल। भैया जिन करा भाई जी। अरे भाई, अरे भैया जिन मारे, अरे भैया, कहाँ गया भैया जिन मारे भाई, अरे भैया, अरे भैया। अरे भैया, कहाँ मारा, कहाँ मारा भाई? अरे भैया जिन मारा, अरे भैया जिन मारा, भैया, भैया बता रहे, भैया जिन मारा, अरे जिन मारा, भैया जिन मारा, अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भैया। चलिए, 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 चलिए। अरे सुनील बेटवा, कहाँ है? का हो गया? हाँ? का बात है बोला? का बात है बोला? काहे बहुत रोवत है? का बात? उन्हें कुछ कहेन ओहेन का? हाँ? चला घरे, चला। अरे, पहले बात सुनो। चल, चला घर। रोज। अब उनका ससुर बताए तो नहीं कौन कहे। चला, चला घर बताए। कहते तोहका साथी बाजार से हम लइ आए खाए पिए वाला। चला। चला घबरा नहीं, मैं ससुरा से बताए तो मारे, मारो उन्होंने कहा तो। हाँ? नहीं, नहीं, चला तो बताए तो, बताए तो। चला, चला बताए, चला घर। वो देखा जैसे कुल लड़कियां हैं, बात सोच रहे हैं। चला घबरा नहीं, चला देखी का बात रही। बहुत लोग का जो कि हम कहे कि ससुरा समझाए बुझाए, लेकिन समझ बुझे ना है। चला बताए ससुरा की। ये सबका सब बोले रहे, लड़कियां के देखा बताए, बताए, उनके समझ में आए या उनके सबका। ए, कलुआ सजना कहाँ गए रे तुम नहीं? ये रोज ना। ए, कल्लू के माई। अरे, निकर बू बाहर बा भैया तू। का बात बा, काहे के रोवत हन? तोका पता ना रे, घर ना रहे तू। अरे, घर संभाल के इनका से देखिए। हम समझाए क्या रहे, उन्हें दोनों मिले सजना कल्लू को, एक मतलब लड़की सताया थी। और लड़के देखा था तो सब हमको लगा तो उन्हें बहुत मारे हैं। कहाँ गए उन्हें? बुलाओ तो। रोज, रोज बेटवा, रोज न बन पूरे। हाँ, सजना कल्लू को बुला तो, बुला, बुला। पकड़। लड़के बेचारा है। का बात है, रोवत है? ए, नहीं, हमें नहीं पता। मारा तोर से में का? नहीं, नहीं। नहीं बाबू, हमें से कुछ नहीं कहे। का बात रही, तो सब बताओ ना आज के। कुछ ना। हमें का पता बाबू, हमें का पता बा? तो काहे लड़के रोवत है सुनील? हमें का पता सुनील काहे रोवत है? कहो। हम का जानी? तू रहू नहीं घर का? रहे दुकान पे हम। का बतावा इनके सबका, ससुर हम बाजारे का चला गए, लड़के खातिर सबका लावे खातिर। बताए रहे तोरे सबका ना? हमें सब कुछ ना गए बाबू। चला ठीक बा, कौनो बात ना। जा, जा, जा। जा, तो सब जा, जा, सुत जा, ओकर बाद हम भान सुबह जाके समझा। जा, जा, ठीक बा? तो बेटवा, जा, सुत जा, जा। जा। चलाए हैं? चुप, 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 चुप। चुप, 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 चुप। तोका बताई से रात में तोका गायब कर दिया। चुप, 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 एकदम चुप, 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 चुप। मैं अब मारब फिर। मारा नहीं पता। चुप, चुप, हाँ, चुप, बताई, चुप, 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 चुप। चले। चला, आए तो ऊपर में। आप सुना। का रे सचिनवा? हाँ भैया। ऊ सरवा फिर घूम के चला आए। राजू भाई, बहुत टेंशन हो यार। ये हिस्सा कौड़ी में कुल ले ले, बाबू पैसवा रखे हैं राजू, घूम हिस्सा लग जाए ओकर। यार, हम समझ ना पावत ही का करे उ। एकदम मार के भगाया सर, फिर आई। एक काम करते, अगर बाबू सोए हो, चलते ओकर भगा दी, फिर मार दे। ए भैया, हाँ। बाबू गए सोए, हाँ। चला सारे मुंह बंद कर, भाग चली, भैरव सारे घूम मार के भगा दी सारे। चल। उठा, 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 जल्दी, जल्दी, जल्दी। चल। देखा सरऊ सो। इस मुंह बंद। अच्छी ये बंद। पूरा, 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 पूरा। हटा, हटा, हटा। चल, चल। अरे भैया, कहाँ लग जाते हैं हम? चुप। चल, चल, निकल। कहाँ मैं छोड़ देन रात में, कहाँ जाए, भाग कौन है? अरे माँ, लड़कन दोनों उठ गए का? लागत आज मैटर सॉल्व हो गया का? सचिन कल्लू, ए सचिन कलुआ, कहाँ गए नन्हेन? सुनील बेटवा, हैं? ए सचिन कल्लू, कहाँ गया तो सबे? कहाँ गए? हमें समझ में ना आए, दाल में काला कुछ किए हैं, वो नहीं, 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 नहीं हैं। ए कल्लू, सुनील, एक मिनट, रुको, रुको, रुको। ए कल्लू, कलुआ। हाँ बाबू। देव, तोन्हे आज बड़ा सुबेरे काहे उठ गए? का बात बाबू, दिखात ना है सुनील। बाबू, हम ना सवेरे 4 और बजे हम पेशाब करे उठा रहे हैं। हाँ। वही उठा देखे तबे से रूम में ना आए नो। तोन्हे देखे ना है? हम ना देखे। कहाँ का लड़के हो? पता नहीं बाबू, हम ना जाने। और तू सबे काहे सुबेरे इतना जल्दी उठ गए, कहाँ का रहे? आँख खोल के उठ गए। हाँ। चला ठीक बा, लड़के पता नहीं लगा था। माई। तोरे अम्मी कहाँ गई? माई सोवत हुई है। सोवत हुई है। माई सोवत है? हाँ। हम तो देखत रहिन तो ना है। हाँ? ई बतावा, ऊ बेचारा पता ना कहाँ गा। अब तू सबे जौन है के ओका कुछ किहत ना है। ठीक बा, हम जात ही ससुर, जब आए तबे हम रहब घरे में, नाहीं तो रहब ना। अरे जाए दो का? काहे के जाए दे, वो घर के लड़के है। घर के लड़के है? हाँ। ए, तू सब जैसे, तू सब लड़के वैसे। वो कहिए भैया? अरे, वो घर के एक मान ला लड़के है, के मान ला जौन है के जानते या गरीबी ओकर बीती रही बेचारे के। इतना समझाते हैं तोर सब कि ना समझे जाते? अरे ठीक है, देख हैं? लेंगे। अच्छा, हम जाते हैं, ओको हेरे, और आज वो घरे गा है, ये घरे आए, तबे हम आए, नहीं ए, नहीं बाबू, तू जिन जाए। ठीक बा, तू सबे बहुत ज्यादा तू जिन जाए बाबू, नहीं, नहीं, हमका जाए दे रहे। हे बाबू, रहा तू जाए। तू सब समझत ना आया। तू का राजू? अरे जाए दे, कहाँ जाए दे? समझत बता रहे, एक मतलब जौन घरे के वो एक लड़किया है, हैं? तू सबे जौन है कि कुछ दाल में काला कह दिए बेचारे, पता न कहाँ का मिलत उलत ना ले। अरे जाए दे, हमसे बाटी तो कौन दिक्कत? अरे बात ठीक बा, कौनो बात ना है, थोड़ा हम जाते रहे। तू सब समझत ना है। आज वो घरे में आए, यहीं आए, तबे आज हम आए, नहीं टाइम ने। जाती है रे, तू सबे माँ। बाबू पगला उगला गए का? अब का होई? का होई का? चला हमहू से चली। अरे राजू, हमें बहुत दिक्कत दिखात बा, हमें से ओका मार भगाए। तो का कहत रहे ना? हम सोचे बाबू बहन लेट उठी सोए के। बाबू लेट उठी हैं सोए के। जाना सा पूरा बूढ़ पुरनिया आदमी है, पहले के सोए के उठ जाइए उनके से सवेरवे। का होई तो? चला हमहू चलत ही पीछे। हमार भाई बहुत डर लागत बा हमरे। तुहिन सम्हारा अपन, चलावा, चला देखा। चला भाई। ए सुनील बेटवा, सुनील बेटवा, कहाँ मार सवा कहाँ गए? ए सुनील बेटवा, कहाँ गया बेटवा? सुनील बेटवा, कहाँ गया बेटवा? बाटा हो? राजू बेटउआ हमार मिलत नाहीं न, का बताई। अरे मोरे रामायण रे, सारे काजनी का का डारा ने की लड़कियां रहा कि का बताई सारे, मारे एकदम बिवाई डारे हैं। अपने लगा सवाई ले होत कम कम तबो सर्व सही रहा है। बतावा का का सुर सुबेरे सब निकरा ही हेरे, लड़के मिलत नाहीं ने। का बताई, चलिए एक बार देखी। का बतावा, लड़कियां मिलत नाहीं ने, पूरी जंगले में हम घूमी आए। सुबेरे से हम थक गई हेरत हेरत। अरे मोरे राम। चली देखी। सुनील बेटवा, अरे जंगलों में है का? ए सुनील बेटवा, बाटा कि ना ये जंगलवा में? का बताई, सुबेरे हेरत हेरत हम थक गए। लड़के एक ना पावत है, केउ देखबो न के, रास्तों में केउ ना भटन। का बताई। ए सुनील बेटवा, ए भाई, ए भाई, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा राजू, यहाँ आवा। ए भाई, ये कौनो लड़की उड़की देखा है सुबेरवा से? हाँ, वहीं ओरी देखे एक दिन। कौने ओरी? घर ये? हाँ। जंगलों को ये ना? हाँ, हाँ, जंगलों को। अरे बेटवा, सुबेरे से हम हेरत हेरत परेशान है, लेकिन लड़कियाँ पावत ना है। हाँ। वही ओरी है ना? अच्छा, धरिए। का बताई? ए सुनील बेटवा, कहाँ गया हो? सुनील। सुनील बेटवा, ये क्या हो? कब आए थे? हैं? तू बतावा कब आया रहा? का बात रही? ये बात है। रोज, रोज। रोज, रोज, रोज। ये मारे थे? बहुत मारे काम है। चुप रहा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। रोवा जिन भाई जी, काहे रोवत है राजू, हाँ? अरे रो जिन, रो जिन। अरे हम का बताई, हम सोई गए रहे कि बेटा अपन लगा मोबाइल में पी गया, रोवा जिन। रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन। न रे बे तू, हाँ? चुप रहा, बताई। ए, चुप रहा, चुप रहा। हाँ? हम अपने लड़के सबसे कह गया है, हम किस्मत मारा है। अंधेरा ना, तू चला, जाते मऊ मरी अब। अरे राम रे। बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे तू कह दिया हमरे मारा, अब रोज मार छोड़ के हमरे मारा, का कर दिया बाबू? हम तो किस्मत के मारा रे, भाई, के तू हमें छोड़ चला गया बाबू। अरे बाबू, अरे भाई का अपने करम किया रे बाबू। हम कितना किस्मत के मारा भागा है, ये भगवान का बताए। अरे भगवान, तू का करा बे हमरे साथे, हम कितना किस्मत के मारा है, ये भगवान। कहो बाबू, मिलत ना है यार। बाबू हो। ए बाबू, बाबू, अरे हम कितना आओ बाबू, हन का रे? देख। सारे लेके हमारे बाबू मार डारे थे, बड़ा निक है। सारे हमरे घरे आए के रहे, आए के किस्मत मारा तो सारे कैसे रहे आए के हमरे बाबू को कैसे हमें सब बनाए दिए। जमीन लेबा? आवा ले सरऊ। मर गया। चल हे, बाबू को उठाओ, बाबू को उठाओ। चुप, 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 चुप। ए, चुप रहो रे, बाबू ससगी चला था भाई। ले चल, ले चल। ले चल इनका। ले चल जल्दी। ए भाई, रुको, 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 भाई, भाई, जिंदा है भाई। भैया, बड़ी मेहनत से भाई वीडियो बनाए भाई। भैया, आप सबके लिए वीडियो मैंने बनाया था। भैया लोगों, आप जौन ई वीडियो देखे नहीं, आप दिल पे न लेइहैं, वैसे ई केहू के साथे करे के ना चाहिए। हम आप सबके मनोरंजन ताई बनाए हैं और हमारे कॉमेडी के सबसे बड़े कलाकार सुनील मारे हैं, ये बताएंगे आप लोगों को। भैया, आप हमारा चैनल सब्सक्राइब कर लें भैया। आप सब देखत है भैया, बहुत देखत हैं, बराबर वीडियो देखत हैं भाई, केउ सब्सक्राइब ना करत हैं भाई, बड़ी मेहनत से भाई बनाई थे। और देखे हैं, पूरा दिन बीत गया हमारा सबका, यहाँ तक भाई आप सब सोचे हुए कि सुनील कॉमेडियन चल बसन कादीपुर वाले, लेकिन भाई बाटी भैया, देखा भाई, कॉमेडी आप बार बार में तो भैया, आप सब भाई लाइक सब्सक्राइब कमेंट कराएं। लाइक कर दो। भाई जानता है, ये वीडियो कौने माध्यम से बना बा, ताकि केहू केहू घरे ऐसन होत है भाई, वही कुल देख के बना बा। आप सब भी मन पे ना लें, ऐसन केहू साथे ना करें, जे आवे ओका प्यार से खाना पानी दें, ओहू की इज्जत करें, ठीक है? कोई भी गरीब हो, उसका भी संस्कार, उसका भी प्यार देते रहिएगा। तब तक जय हिंद, वंदे मातरम। गुड बाय, टाटा, फिर मिलते हैं आगे वीडियो में नेक्स्ट।